कहो आयुष, तैयारी करते हैं तो बहुत बढ़िया रिजल्ट आए बाटे। हमरे ससुरारी से कैसे बेटा नहाए ले? अरे, सड़ुआई नहीं। कहो भाई करा, भाई करा। का सो पाटीदार, कैसे यार, आज तू हमका भाई करा कहत हा यार, हैं? सियारे के मोहे राम राम, फिर कौनो घात करवैया है का? अरे नाहीं यार भैकरा, हम तो ये का आप देखा जौन बीती है भूल जाए, है ना? ले हमरे भैकरा के शादी पड़ा है, शादी में आया। कहो। हाँ। एक काम करा, तू एका न्योता आपा अपने रखा पास में, समझत है कि नाहीं? काव काव भूल जाई हम हो, हैं? काव भूल जाई? यार भैकरा, गलती होइ गई, हाथ जोड़ता ही। अरे गलती होइ गई, तू तो हाथ जोड़ता हा, हमरे ऊपर जौन बीतत है ओका हम कैसे भुलाई जाई, हैं? याद करा, हमार बियाह भय 2 दिन भा रहन है, हमरे मेहरारू के ऊपर भूतवा तुहिन ठेलाए रहा है। पगलाए गे मेहरारू हमार, चली गे नैहरे, आज तलक लौट के ना आई। काव काव भुलाए जाई, हैं? बतावा, दुई कमरा पक्का घर बनावत रहे है, दुई कमरा मात्र, नेय भरी गए, दुई पुलिस लइके, स्टेक कागजवा लइके तुही ना आया। गलती के हम हाथ जोड़ दी, का तोरे गोड़े गिर जाई और का बताई। अब रही बात दुई कमरा के ना, तू बनवाए ले यार अपने। अरे या बकाव बनवाए लेबे यार, बताए बैठा है तू। हमहू प्रण कैली नहीं बने ना उ, बने ना चाहे जौन होइ जाए। जब जब रेता गिट्टी देखित ना, हमार रोआ सुलुग जात है, समझा कि ना? अब आया कहा था भुलाई जा, हैं? हम तो कहा भैया भैया, जौन दुश्मनी रही भूल जा, सब कुछ साथे रहा, परिवार रहा, झगड़ा लड़ाई जिन करा। अरे तू हमरे काका के बेटवा ठहरा है, काका मान ले हमरे कुछ सीधा साधा रहेन, लेकिन तोहरे ऊपर हम एक पैसा भरोसा ना कर सकी। यार भैया, हम दूसरे कहे में करत रहे यार, हमका खुदे समझ में आई गया है, गलत करे रहे हम सब। तोहरे खिया निकासा रहन है जब हम गा रहे हैं, याद करा। हाँ। जलेबी लइके जात रहे, हाथ पकड़ ले गप्पा से, हैं? जलेबी लइ ना जाए धा एक दोना, हैं? आ तू आ यहाँ न्योता दे, चली यह न्योता में हम आई, ओकरे बाद जौन आटे खाना खाए बैठी, जौन आटे उठाए दा सबके सामने, का इज्जत रह गए हो? अरे ना भैया, अब गलती ना हुए, मेरे सब समझ में आ गया है यार, तू है ना ले न्योता पकड़ा। हम न्योता न ले भैया, जानता है कि नाहीं? यार भैया, समझा करा, कारण पकड़ा, न्योता ले। अब न्योता आया जाने, तोरे कुछ पड़े त हमहू आऊ। ए भैया, हम न्योतवा ही न लेब तोहार, और हमरे खिया रही बात तोहका आवै का, हम तोहका न्योतवा ही न देब। समझा कहा कि नाहीं? तब न्योता ना करबे ना? ना करब यार। चला ठीक है, कौनो बात ना है। हाँ, कौनो बात ना है। चला यहाँ बतावा न्योता दे। चली जौन ना न्योता ले ली जाई, पता चला पीठ पीछे जौन ना कुछ और कही जाए। सुना हो। का बा? कहते हम चलत चलत थक गए एकदम, तनिक कतौ सोहता लेते। बाबू। हाँ बेटवा। हम कहते चलत चलत थक गए हैं, तनिक रुक के कतौ सोहता लेते हैं। ए बेटवा, हमका बुढ़ाई ना परेशान जिन करा। अबे कम से कम 7 भोई कोस चले के है। चला चला सोहताया बाद में। आवा। रुका हम। सुना, ई सब कावा होता है? अरे बाबू, हम कहे पैदल ना चल पावत, यहाँ कोरा उठाई ली। अरे बदतमीज, हमरे सामान में बियाह करत दे रहे, बसाले रह गया, बहिना जुनाटे गुलाम बन गया तू। चल चुप कर। बाबू बिगड़ा जिन, गोड़ पिरा लगा होता हो। अरे दुल्हन, तोहरे गोड़े गिरे, चली चल तू महारानी, आवा। चला। तो, हाँ, कितनी दूर है तो चलो। अरे हमका खुदे ना पता है अबे कितनी दूर है। बाबू सेवारी सेवारी लिया चलता है, ऐसी कुछ पता ना चलता है। प्यास लाग गया, चलो। बाबू हो। हाँ बेटवा। अच्छा ही बताओ, रास्ता में कतौ दुकान मिले? दुकान बेटवा, कमरा वमरा मिले, बस थोड़ा क्यों मिले रास्ता में? अरे हमार कहे के मतलब यार, ठंडा खरीद के दे दी, पी लेती। ससुर के नाती फालतू ना बोले। बुढ़ाई तो इतना बुढ़ाई गया हम, कबो ठंडा ना पिया, इनका ठंडा पियावता है, बियाह करता है। अब चला, आवा चुप्पे। ओ प्रेम भाई। कहो, आईएएस तैयारी करते हैं तो बहुत बढ़िया रिजल्ट आए बाटे। फालतू ना बोला, बता देता ही। कहाँ लाए यार, बहुत मस्त लागती है यार भौजी तो। बियाह कइके ले आवत ही, हैं? ऊपर से देखम नीक है एकदम, मुँह देख ली। ना, बेटवा है बेटवा, घर आइके बोल बतला है बेटवा, चले दे, तब भूख पियास बिना मरत ही हम। अरे काका रुकबे, तई देखे दे भौजी नई नवेली यहाँ। ए बेटवा, तई समझाओ का ससुर के नाती का। अरे खान शरीर बनाए हैं यार। तब का, हल्के में लेता का? हल्के में ना, गरू होई है यार, 60-70 किलो। फालतू ना बोला यार। अच्छा ये बता, कब उठाए रहा कि ना? तू ये कह के चली आ भाई, बहुत बेकार लौंडा है गाँव का। बेकार नहीं है यार भैया, भौजी झूठ बोलता है। चल जल्दी। गाँव में सबसे नीक है हम ही। अरे भैया, जा देते बेटवा, निकल जाते हैं हमका सबे का। हम पहुँचे थे मुँह दिखाई लेके आए। बतावे सारन सब बैर तोर लई जात ह। कहो तू बैर तोरे आया है का हियाँ? बैर तोरे ना ही। तो? तोहका खी राज के बात बतावे आए ही। कौन राज यार, राज यार, कतौ चला गएन का? ओए राज नहीं। तो? अरे बात यह है एक ही बहुत जरूरी। कौन बात यह है यार? जौन तोहरे बाबू अहाँ, तोहार छोटकवा भाईवा ना। हाँ, हाँ। बियाह कइके आए यहाँ। का बात करता है यार, देखा फालतू वाली बकतही न करा यार। वो दुइ जने यार पता नहीं कहाँ चला गए, हमका बगैर बताए तू कहता बियाह कइके आवत हाँ। नहीं मजाक ना करता, सही में यार। हाँ। हम देख के आवत अभी यहीं गए मुड़ के का घर कहती गया मुँह। अच्छा। हाँ, उनसे बोल के आवत है, बोले बतलाने है तई देरी। कहो बतावा, वह निहाद है, राजा के पता ही नहीं, ओका आगे जनते या बन बांट लेहन सब। हाँ, बियाह करे मेहररुआ बहुत नीक बा। कहो। और का? मतलब हम यार परे रह गए, बाबू हमरा बियाह करा दे, रुका चली तो बताई। ठीक है। अरे पहुँच गए घर है अब। पहुँच, ए भाई, करा रुका। Oh no! का हो बाबू? का बेटवा? ई बतावा, ई जौन देखत हई सही आटे? हाँ बेटवा, हमका सही लागत है। ई बतावा, इनके बियाह कैसे कइ देहा तू? अरे बेटवा, जैसे रात दिन इकट्ठा करके तोहार करे, वैसे नहु कइ दी रात दिन इकट्ठा करके। अरे नहु कइ देहा यार, हमार बियाह करे हैं। हाँ। 2 दिन बाद मेहरारू पगलाइ के चली गई। हाँ, मानते हैं बेटवा। हैं? तब हमार दोबारा बियाह नाई करे। अब ये हमसे छोट है, इनके बियाह कइ देहा। अरे तो बेटवा, हम कहा था ये छोट है, हाँ। बियाह लायक भइ रहन है। रही बात तोहरो, 2 साल, 2 साल कम खाई जा, तोहरो कह देब हम। अरे ऐसे कैसे कह देब हो? कहो भाई करा। हाँ। वैसे ही कहाँ से लड़किया ही लहाया? तोहरे ससुररिया से। हमरे ससुरारी से कैसे बेटा लहाए ले? अरे सड़ुआइन नहीं। अच्छा, हमरे सड़ुआइन नहीं है? हाँ, जाए दे बेटा, जाए दे। अरे दादा रे दादा, बतावा ले, हमार सढ़ुआइन हमरे भाई करा साथे बियाह कर ली, हमहिन खाली रहे, हमहिन से कइ लेहे हो तू। कहियो, कहियो रहे। अरे दुल्हन इतना कहा। ए बाबू, हाँ बेटा। ई जान ला हमरे साथे घोर अनर्थ भा है, समझत है कि ना? हमरा बियाह होइ चाहे बस हमको जानित नहीं। बेटा खातिर रंजिया जिन, जौन कहबे तो समझ लेब हम। ए भाई करा, जा कलसा उलसा सजावत, गृह प्रवेश के तैयारी कर, जा। गृह प्रवेश तैयारी ना, मार दे मूड़ सूड़ फूट जाए, बता देता ही कलसा तो सजाई चली हम। बाबू, चल, हाँ। इनका बताए उताए ना रहा का? अरे बेटवा, बताए रहे, परसल ये मुला इनके समझ में उतर नहीं, का बताई अब। चल दे बेटवा, जानता है। अरे हम रोकत नाई ने। जा, बतावा ला, हमरा साथे नाइंसाफी कर देत गए। कहो भाई करा, ए भाई करा, कहो। अरे निकल गया यार राजू। का बाबू? अरे हियाँ आओ बिया। अरे वहीं से बता दिया का बा। अरे हियाँ आवत बता दी यार। का बा बताओ जल्दी। वो कहत ही। हाँ। असल में यार देखा सढ़ुआइनिया के अपने यार वह बियाहन में देखे रहे हैं। तो का करी हम? तो यार, हम तो कहत रहे यार, तनिक हमहू के देखे देता यार, कैसे है? एक बात बताई, सढ़ुआइन तोरे ससुरारी को हियाँ जौन आटे, ता भाई आटे, देखे के ना बा, हियाँ से भागा जल्दी। अरे यार, भैकरा दिखा देबे त का कुछ होई जी का? हियाँ भागा जल्दी यार, हटा, भागा। फालतू दिमाग खराब किए यार। कहो हे भैकरा, रुका। का बा हो? हमका बहुत बोलत रहे ना, न तोरे खिया के नेवता करब, न नेवता देब ना। हाँ। अब तू खुदे देबे नेवता हमका। काहे का हम तोहका नेवता देब हो? ए, जौन तोरे भैकरा मेहररुआ भगाए के लाए हैं, नाहीं तोहका हम समाज में रहइ न देब, जाने? अरे यार, हम कौन गलती करे जौन हमका न रहइ देबे यार? हाँ, गलती करेन बाटे, नाहीं तो गाँव से हम भगवाउब, समझे अब? देखा, हम बताइ दी साफ साफ बात, मेहरारू लाए हैं हमरे भैकरा और बाबू मिलके, ओ दू जने जाने, हमसे ऐसी का मतलब है यार? अरे तो घर में तो तू ही ना है, बहुत ऐंठत रहे ना। अब देखा, बताए गाँव वाले के इकट्ठा चलती करे। अरे भैया, केउ के इकट्ठा उकट्ठा न करा यार, सारन हमका फंसा देहन, का बताई। एक काम करा। का? तोहका हम अकेले में पार्टी एक दिन दइ दी, और केउ से कहा जिन। चला ठीक है, मंजूर है। हाँ, अब पार्टी लेकिन देब गुरु। हाँ। लेकिन एक ही शर्त पर। का? हम यार अपने भैया, मतलब, हाँ, अपने भैकरा के मेहररुआ का, हाँ, देख नाहीं पावत है, देखे जाते भगाए देता है। और उ कहत है तोरे सढ़ुआइनी से बियाह करे, इहे क्लियर करे के है कि हमारी सढ़ुआइनिया आ कि ना आ, कैसे देखी यार हम? तो यार एक काम करा। का? जौने कमरा में रहत होइहैं। कमरा में ना रहती, वही मड़हिया वाले ओथा में रहत ही कच्चे। अरे वही में, हाँ। ओकर देवलिया गिराई दे ना। देवलिया गिरा देब यार, वही में रह जाए यार। तो हमें का थोड़ का तो सेन फोड़ ले। हाँ, ई दिमाग सही दे है। चला ठीक है, तोका हम पार्टी देब, ठीक है? ठीक है। का बा हमरे देवलिया में खटर खटर होता है? रोड साला ना खुलत है, कौनो के खुल जाए ढंग से। ओ भैकरा, ई का करता है? का करता है? कुछ ना यार, असल में ईंटवा ढिलाई गिरहन साला, हम कहे तनी टाइट कइ दी यार। टाइट करता है, तू ये सेन फोरता हमार मेहरारू देखे भी। यार तोका कैसे पता हो? अरे तो और का करबे तू हियाँ, बतावत हा। हाँ यार, हम कहे यार अगुआ से ना देखा, यहीं पिछुआ से देख ले यार, बिल बनाई यार। बाबू हो। अबे का बाबू बोलावत बे? ए बाबू। अबे साले काहे पगलान है, बाबू का करिहैं यार? का रे लौंडे, का हुआ, तोहन करे आई? बाबू हो। हाँ बेटवा। एकरे नमा मेहरारू देखे, इनका देखे ना दे, देखता है दिवाली में सेन फोर के मेहरारू मा देखे जाता। हाँ। का रे लौंडे, तोका सब ना जितना समझाई, का हो गया तोरे दिमागवा मा? पत्थर घुसुर गया का? ना बाबू, पत्थर उत्थर ना घुसुर गया, झूठै कहत हाँ। बाबू झूठ ना कहते, देखे त जय गहदाला मारे हैं, तइयो निशान परा है। बताओ, ये घरो ठेलवैया हाँ। अरे साले, हम कहत ही सामने बोल बतला लेते एकदम खड़ा होई के। कहाँ सामने बोल बतला लेंगे, कहाँ बतला लेंगे, बताओ तो, जेठौत लागे। अरे जेठौत के था कि यार, हमार सढ़ुआइन ना बोले ना फालतू, बताई देता है। बियाह के लाया है, तू चलिया जबरदस्ती बोले बतला तू। इनका सुधार ले बाबू, बता देते ना हम तो अरे पूरा तई थम ही जा साल 2 साल। ये हम कह देते हैं हम। बड़ा करे बाटे, एक दाई करे रहे, चली गए, दोबारा करे के नामे ना लेता है। एक का मेहरारू बियाह ले बाटे, छावा बताता है। इनका चल बेटो जा। इनका सुधार दे। निकल ले, चल भागा। हम कुछ करते ही ना, ना इनका लिया जा है, ये ईंटवा ढिला रहा, टाइट कर दी बस हम। टाइट कर दी, इनका चल, चल भाग यहाँ से।